से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी, देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, मैं हूँ सास हो तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, मैं हूँ जेठनी हो तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। बड़की दुलहिन, मझिलका दुलहिन, छोटकी दुलहिनिया का लइ चला तोहरे दुनो जनी पकड़ के, आ हम ई धरवा चढ़ाए के आवत हई। ए अम्मा, लाओ धरवा हम चढ़ाए दीत है। बड़ी बड़कवा घर के तू है दुलहिनिया के तू पकड़ के लइके चलो, घर परवेस उरवेस कराओ अम्मा। ठीक है बड़की दुलहिन, तब आहो ले लइ जा, तू ही धरवा चढ़ाए दो, हम लइ लइके जाइत है दुलहिनिया का। का हो मझिलका, बड़ी खुश नजर आवत हियो। अरे जीजी, इतने दिन से सोचा जात रहा कि देवरे के बियाह होए, देवरे के बियाह होए, देवरान आवे, घर के काम काज से छुट्टी मिले, त आज उ दिन आइ गवा त खुश नाहीं रहबे जीजी? हाँ, ई त बतिया सही कहत बाटे, खुशी त हमहू के बाटे कि देवरान आइ गा, अब घर के झंझट से अपने लोग के छुट्टी मिली, अब अपने लोग घूमा जाई, टहरा जाई और घर संभारी छोटकी देवरान। हाँ हमारी जीजी, रोज रोज संझा सुबेरे बनावत, खियावत, माजत, धोवत, सबके गुलामी करत थक चुकी है, थक। अब हमरे बस के बात नाई बाटे, अब देवरान कुल संभारे, आ अपने लोग चला जाई पिक्चर देखे, मार्केट करे, गोलगप्पा, पानी पूरी रोज खाए। का कहतू बड़की जीजी? हाँ, हाँ हो मझिलका, सही कहत बाटू। गोलगप्पा और पानी पूरी, रगड़ा, चाउमीन रोज खाए चला जाई। हाँ, अब घर के अब जंजाल से अपने लोग के मुक्ति चाही, मुक्ति। हाँ, अब कुल संभारे छोटका देवरान। अरे या बड़की छोटकी दुलहिनिया, आओ जल्दी से। आइ गेन, आइ गेन बूढ़ा, आइ गेन। आओ मझिलका, जाओ देखो बूढ़ा का कहत बाटी, हम धार चढ़ाए का आवत हई। ठीक है हमार जीजी। दूसरे दिन। वाह छोटकी दुलहिन वाह, एकदम तबीयत खुश कइ दिहु ऐसन खाना बनाई के, खियाई के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया खाना बनाए हउ, और कौनो चीज में कौनो कमी नाई बाटे, कुल परफेक्ट एकदम बनाए हउ दुलहिन। ऐसन खाना तो हम जिंदगी में नाई खाई, इतना टेटी। है कि नाई बुढ़ऊ, नीक बनाए बा ना छोटकी पतोहिया खाना कि नाई? हाँ बूढ़ा, खाना तो बहुत बढ़िया बनाए बा छोटकी पतोहिया, तो नेक चार तो देव बनते ही है। तो कौन कहे वाली बात बाटे, नेक चार देव निकाला। अरे हे मझिलका, एक चीज तो पता चल गए कि छोटकी खाना बहुत बढ़िया बनावत ही। अब अपने लोग के खाना से छुट्टी। हाँ, अब अपने लोग ना बोल दिया जाई कि खाना तू बहुत बढ़िया बनावत ही, एक काम करो, दोनों तीनों टाइम बनावे के खाना तहार ऊ बाटे, अब तू बनाओ, रसोई संभारो। हाँ बड़की जीजी, सही कहती हो। ए बुढ़िया, ले पतोहिया के दे दे, डायमंड का अंगूठी लेके आए हैं, ले। ए दुलहिन, पहले रसोई बनावे के हमरे बुढ़ऊ के और हमरे तरफ से अंगूठी लिया। हमें बहुत खुशी भा माँ जी, जौन आप लोग के खाना बहुत अच्छा लाग, ई जान के। हमें बहुत मेर के कुल चीज खाना आवत है बनावे, ई तो कुछ नहीं बनाए है, और भी बढ़िया बढ़िया टेस्टी टेस्टी खाना हमरे आवत है बनावे। अरे तो छोटका, अब बनाओ मेर मेर के, खियाओ हमरे सबके, जब इतना बढ़िया बढ़िया तोहरे खाना आवत है बनावे तो। हाँ हाँ जेठानी जी, काहे नहीं, जरूर बनाइब। वो तो हम चाहते हैं कि बनाओ खियाओ, हमरे सबके छुट्टी मिल गए, बहुत बनायन खियान, अब तहार नंबर। बहुत अच्छा लाग कि हमारे मेहरारू से हमार अम्मा और बप्पा खुश हईन खाना खाई खाए। हाँ, ऐसे हमार मेहरारू खुश रखे रहे हमारे परिवार का, बस और हमें कुछ नहीं चाहिए। पतोहिया बच्चा, हमरे सबका होइगा खाए पी के, अब हमरे सब जाइत है, तोहरे तीनों देवरान जेठान अपन मिलजुल के खाई लियो, ठीक है दुलहिन? ठीक है बाबूजी। चला हो बूढ़ा, चला, अतनी तेल ले आयु, हमार टंगिया बहुत पिरात बाटे, तनी सार दिहु बूढ़ा, आ एक मग्गा पानी ले आयु, मग्गा नहीं, जग, जग भर के ले आयु, और गिलास भी ले आयु, रतिया जनते हम पानी ढकवली था। अरे हाँ बुढ़ऊ, बुढ़ाई गयो लेकिन अकल बुद्धि नाई बाटे। ई लड़कन के सामने हमार टंगिया दबाई दिहु, गोड़वा दबाई दिहु। अरे तो बोल सकत बाटे, रोज तो दबाई था। अरे बुढ़ा, तोहरे केतना नाई अक्ल बुद्धि बाटे हमरे। चला, ज्यादा लड़कन के सामने हमें ना डांटा डांटा करा, चलाओ। करो ना वैसे डांटे वाला तो काहे डांटी? चलाओ, उठाओ। आओ जेठानी लोग, आओ बैठो, खाना खावा जाए। हाँ दुलहिन, खाबे काहे नाई? दुलहिन, हम का कहत हई ना कि खाना इतना बढ़िया बनावत हू कि घर भर एकदम खुश होइ गइन, खुश। त हम सोचत हई ना कि रसोई अब तू संभारो, खाना पानी बनाओ, जानो सब खाए और खुश रहे तुमसे। लेकिन जेठानी जी, अकेले हम इतना मनई के खाना कैसे काव करब? ओहो छोटका, हमहू जब आए रहन ना, त हमहू इतने मनई के खाना पानी अकेले ही बनावत रहन। जब सिर पे पड़त है ना, त कुल होइ होई जात है, तो तोहरो ऐसे होई जाई। और ऐसे खुश रखे रहबू अपने बूढ़ी बूढ़ा का ना, तो जानत बाटिउ, हमसे जब खुश होए रहिन, ऐसे खाना पानी बनावत रहिन, तो हमें गले में की हार, झुमका, झाला कुल दिए रहिन। तुहे नहीं चाही का? चलो ठीक है जेठानी जी, करब हम, बनाई लेब खाना पानी। चलो हो मझिलका, एक काम तो छोटका के ऊपर सौंप दिया गए। हाँ हमारी जीजी। एक हफ्ता बाद। चलो हमारी जीजी, चलो, बहुत लेट होत बाटे। अरे छोटका, पिक्चरवा टिकटवा निकाले हू कि नाई? अरे हमार जीजी, ऑनलाइन हम बुक कइ दिए है, जल्दी चलो, नाई तो पिक्चरवा जो 10-15 मिनट का छूट जाई ना तो समझ में नाई आई। हाँ चल चल। चला दादा, घर के काम से छुट्टी मिला, एक ठो देवरान आए बाटी, पूरा घर संभारे बाटी। हाँ, अपने लोग ऐसे अब घूमब टहरब, खूब मौज मस्ती करब, मेर मेर के चीज खाबे बाहरे जाए जाए के। हाँ, नहीं तो बहुत होई गे सबका सेवादारी। अब अपने लोग अपने बारे में सोचा जाई। हाँ, तब का हमारी जीजी, चला चला जीजी चला। अरे खाना वाना खाए तब आवा जाई मस्त होई के एकदम। ए बड़की दुल्हनिया, मझिलकी दुल्हनिया। का हुआ अम्मा? कहत रहे ना दुल्हन कि 2 दिन के बाद वो बाटे अपने घर पे सत्यनारायण भगवान का पूजा, तो घर द्वार एकदम से जाई चिकन मुकन कइ दो, जाली जाला कुल साफ कइ लियो और पूरा घर द्वार साफ कइ दो, चदरी चदरा जितना बाटे पर्दी पर्दा कुल जाई के साफ वाफ कइ के कुल फिट कइ दो, जाओ। अरे अम्मा, पूरा घर द्वार हमरे सब साफ करी? अब के साफ करी? तोहरे दुनो जनी नाई करबू तो। अबहिन छोटकी दुल्हनिया एक हफ्ता 10 दिन भय बाटे आए, ओकसे काव कहिए, तोहरे दुनो जनी अपन जाए साफ सुथरा कइ लियो, जा। अरे मोरे माई, ई तो बूढ़ा पूरे प्लान पे पानी फेर दी। अब का होई हमारी जीजी? का तुमने इतना सोचत विचारत है रे मुँह बाय बाय के? जाते नहीं जल्दी से फटाफट कराओ, उ काम होई जा, ओकरे बाद फिर बताई तो का करे का बाटे, जाओ। ठीक है अम्मा, तू जाओ, हमरे सब जाई थे, साफ सुथरा करी थे, जाओ। ई काव कहत बाटिउ बड़की जीजी, पिक्चरवा नहीं जाबू का दिया खाए, जा तू घर दुआर साफ कराए। अरे मझिलकी, कहिया तोरे दिमाग होई, बूढ़े के समानवा तो हाँ बोलही के पड़ी ना, पिक्चरवा कैंसिल नहीं होई वही। आ चल छोटकी कमरा में चला जाए। चलो हमारी जीजी। हाय राम रे राम, कमर टूट गया काम करत करत। कुल काम से छुट्टी मिला, तनी आराम कइली अब। छोटका, ए छोटका। अरे जेठानी जी, आप लोग? हाँ छोटका, हमरे सब। आओ, आओ ना जेठानी जी लोग, बैठो बेडा पे, आओ। ए छोटकी, अम्मा अबहिन कहत रही ना कि सत्यनारायण भगवान के 2 दिन के बाद ना पूजा बाटे, तो पूरा घर साफ सफाई करे का बाय। अच्छा, पूजा है घर में? हाँ छोटका, पूजा बाय, और बूढ़ा काम पे लगाई दिए ही साफ सफाई करे का। और जात रहे हम अपने सखी का देखे, बहुत उनका तबीयत खराब बा, नाई जाब तो इहे कही हमार सखी कि देखो आई नाई। छोटका बहुत दुविधा में पड़ी गए है कि कैसे जाई छोड़ी के, घर सफावे के बाटे। अरे जेठानी लोग, काहे इतना टेंशन लेत हो घर सफावे के? आप लोग के वहाँ जाब जरूरी बाटे, आप लोग जाओ और हम पूरा घर द्वार साफ कर देब, जाओ। सही में छोटका, तब हमरे सब जाए नहीं चिंता, तू सफाई देबू घर द्वारवा? हाँ हाँ जेठानी जी लोग, आप लोग जाओ, हम सफाई देब। चलो हो मझिलका, चलो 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 हमारी जीजी। सोचन तनी 2 घंटा आराम कर लेब, लेकिन ठीक है, चलो घर वर सफाई ली। पूजा बा घर में, कितना अच्छा रही पूजा होई जब सत्यनारायण भगवान के। चली अब का सूती, चली सफाई ली घर द्वार। एक महीना बाद। दुल्हनिया, ए दुल्हनिया, बड़की दुल्हनिया, ए मझिलकी। का हो अम्मा? अरे छोटका, मझिलका दुल्हन और बड़की दुल्हन कहाँ है? अम्मा वही है अपने अपने कमरा में दोनों जनी। का भाई, कुछ काम बाय का अम्मा? हाँ दुल्हन, काम तो बाटे, लेकिन ये दुल्हन, ई तहार चेहरवा इतना काहे उतरा उतरा लागत बाटे? तार तबियत नहीं ठीक बा का? हो का बताई सासू अम्मा, काम करत करत एकदम हालत खराब होई गया बाटे हमारी घर में जब से आए है। एक काम हमार जेठान लोग नाई करती, चाहे जौन बोली ला करे के तुरंते मना कर देली, नाई करती। नीचे से ऊपर संझा सुबेरे कुल हम ही करी थे, खटी थे तो का मोटाब जाब, दुबराबे करब ना, चेहरवा उतरबे करी ना। आ घर में सबसे छोट दुलहिन बहुरिया ही, मनो नाई कह सकतन कि नाई करबे, जौन जे कहत है तौन करीत है। का बे दुलहिन, कुछ बोलत नाई है का बे, तबियत नाई ठीक बा? ठीक है अम्मा, तबियत। ए दुलहिन, हमरे एक ठो बड़ी बहिन है बम्बई का, तो उ तोहरे बियाह में ना आ पाए रही, कुछ उनके परेशानी रहा, तो ए समय आए हैं गाँव, तो कहत रही कि हम सदिया में ना आ पाए रहन दीदी, तो आवत है हम तोरे दुलहिनिया के देखे, तो आवत ही तुहें देखे दुलहिन, तो तू जाओ अच्छे से तैयार होई जाओ, और बड़का छोटका दुलहिन के कह दियो ना कि खूब बढ़िया खाना पानी कुल बनाए के बंदोबस्त किहे रहे। अब 1-2 घंटा में अइहैं हमार दीदी लोग, के दोनों जन के सौंप दियो कि खाना पानी बनाए डारे, और तू जाओ तैयार होई जाओ आज। ठीक है सासू अम्मा। छोटकी दुलहिनिया हमार बन्ने दुबरान चली गए बाटी, कैसन आए रही बियाह में, कैसन होई गए, कौनो तकलीफ तो नाई बाटे वका ई घरा में, हाँ? अब हमार बहिन वहिन आवत ही चली जाए, तब पूछी जाची कि कौनो टेंशन तो नाई बाटे। बेटउआ हमार तो कौनो टेंशन नाई दियत है, इतनी अच्छी संस्कारी हमरे पतोहा का उ परेशान तो नाई करत बाटे। चली जाए हमार आई के हमार मेहमान, तब हम बात करी दुल्हनिया से। कुछ देर बाद। अम्मा, ए अम्मा। का बा दुल्हन? बोलू बड़की दुल्हन और मझिलका से? हे अम्मा, बोले तो गए रहे, लेकिन बड़की जीजी और मझिलकी जीजी का तबीयत बहुत खराब बाटे। कहती कि दोनों जन के चक्कर आवत बाटे, तो हम ना बना पाइब। तबीयत खराब भई गउन का चक्कर आवत बा। अबहिन सुबहिया देखे न केरा का पकौड़ी, चाय, एक एक गिलास कुल ढकेली खाई हैं। और तबीयत खराब होई गए जुनिया। कहत तो हई दोनों जनी कहती चक्कर आवत बा, उठ नहीं पाइत है। आए जो अम्मा, हम खाना बनाए के फिर तैयार हो जाबे। वैसे का बनावे बाटे बताई दियो। ये दुल्हन इतना जने हैं, तू अकेले कैसे काव करबू? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत बाटे। एक काम करो दुल्हन ना, चलो हम उलट्टी आई जाई था, बनाई ली थे। अब पहले यही देखी तो हम दोनों मिलन का काव है। ठीक है अम्मा। ए बड़की जीजी हे, जब से छोटकी देवरनिया आए ना, कौनो काम वाम नाई करे के पड़त बाटे। मोटाई गए हो जीजी, तनी और फैल गए। ए त अपना तो मोटाई गए हो, सुकड़िया से रहू, अपना तो मोटाई गए बाटू। कौनो काम वाम नाई करे के पड़त बा अपने लोग के। बाहरे के खात है, पियत है और बिंदास एकदम सूतत है। कितना मजा आवत बा ना देवरान आवे पे। छोटकी दुल्हनिया कहत रही कि चक्कर आवत बा दोनों जन के। एन्ने तो बैठी हैं, हंसत खिलखिलात बतुआत हैं। इन्हन का कौनी ओर से तबीयत खराब बा? देवरान नाई, अपने लोग नौकरानी लेके आवा गया बाटे, नौकरानी। जब से आई तब से अपने लोग एक गिलासा नाई धुआवा गए। आवेली बेचारी, जीजी हई करे बा, हऊ करे बा। अब बूढ़ा हमन का फरमाइश लगाई देती, ई कह डारो, ऊ कह डारो, और हमने जाई थे छोटका के फरमाइश लगाई दी थे। बूढ़ा के लागत है कि हमरे सब कुल कमवा करी थे, आ करत छोटकी बाटी। हाँ, हमारे जीजी, बूढ़ा के नजर में भी अपने लोग बनी है, अपने लोग का कमो होई जाता बाटे। आ मेर मेर के खाहू के मिलत बाटे नहीं, रोज कुछ न कुछ नया नया बनावत ही छोटकी। अच्छा, ई बात है, देवरानी नहीं नौकरानी लेके आई। उ जब से आई तब से इनके लोग एक काम नहीं करती। हमहू बिलगात रहा, लेकिन हमरे अखियत जैसे धूर झोंका रहा, धूर समझ में नहीं आवत रहा हमरे। इनके जब बोलाई तब पता चले कहूँ गए हैं, कहूँ गए हैं। घूमत ही, टारत ही, बाहरे के चीज खात ही, घर पे कुछ काम नहीं करत ही, तो ये नहीं मोटाई है तो का हमार छोटकी मोटाई? तब्बे तो उ बन्ने दुबरान चली जात बा। घारी भर परिवार का अकेले बेचारी बनावत बा, खियावत बा, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा कुल करत बा, तो उ दुबराई नहीं? इनके सब जनी खान खसी मोटाई बैठे बैठे थोड़ी ना खात बा। चला हमारे जीजी ना बजरिया मिसी लाए रहन हम माजा। बहुत तेज गर्मी पड़त बाटे, हमरे कमरा में चलो एसी लगाई थे, अब माजा पी के वहीं दोनों जनी आराम से टीवी देखा जाए दरवाजा बंद कई के। का कहत ही? हाँ चल, नात आवे चाहे रिश्तेदार, वही छोटका बनइहैं खियइहैं, उन्हें देखे आवत हिन ना, अपने लोग का थोड़ी ना। हाँ चलो, अपने लोग नखरा बनाए बनाए सूता जाए, चला। हाँ हाँ जीजी चला। का भतार काटो, एसी लगाई के कमरा में नखरा बनाई के सूतो। भगवान करे जो नखरा बनावत हो ना, सही में होई जा, सही में तो लोग बीमार होई जाओ। छोटकी दुल्हन हमारे इम खटत खटत एकदम दुबराई गा बाटी। आ इनके सब जनी चबोदक चाँड़ यस मोटाए मोटाई के बहुत इनके सबके दिमाग चलत बा ना। अब हम इनके सबके सबक सिखाई, घबराओ ना। दो दिन बाद। ए छोटकी दुल्हन, छोटकी दुल्हन, दुल्हनिया। अरे अम्मा, कहूँ जाती हो का? नहीं हो बड़का, कहाँ जाबे अपन घर दुआर छोड़ के? कहूँ नहीं जाइत है। और जाइला तो ये बक्सा लेके जाइला का? अरे नाही अम्मा, हम कही कि कहूँ जात है, शायद रिश्तेदारी में ही नाते पूछत है हमरे सबे। वैसे हमन के बुलाए हो का अम्मा? हाँ, लोग के का करे बुलाई? हम तो छोटकी दुल्हनिया के बुलावत रहन। छोटकी दुल्हनिया कहाँ बाय? का हुआ अम्मा, कुछ काम बा का? हाँ, वही से काम बाटे, लेकिन तोहरा लोग यहीं रहो, देखो कौन काम बा वैसे हमार। ए छोटकी दुल्हन, दुल्हन। का हुआ माँ जी? आ गई छोटकी दुल्हन, आओ अगवा, आओ अगवा निकल आओ। बड़की दुल्हनिया, मझिलकी तन्ने पीछे खड़ी हो। चल छोटकी दुल्हनिया, आओ आगे। अरे मझिलकी, ई बुढ़िया के दिमाग में का चलत बाटे? हाँ? अपने लोग का पीछवा खड़ी आई दिस, छोटकी का अगवा बलाई ली, कौन खुरापाती चलत बाटे, काव करे वाली हैं ई बूढ़ा? ये बड़की जीजी, हमरो ई बूढ़ा के कुछ समझ में नहीं आवत बाटे। हमेशा अपने लोग के आगे खड़ा करत ही, आज छोटकी का करे हैं। ए छोटकी दुल्हनिया, हले पकड़ ई पुश्तैनी हार, झाला, ब्रासलेट आ अंगूठी हुए ले। पुश्तैनी हार? मझिलकी देखत बाटे, पुश्तैनी हार तो हम सुने है सब अपने बड़ी पतुआ के दियत है, लेकिन ई तो बूढ़ा उल्टा कुल करत बाटी। ई तो पुश्तैनी हार छोटकी पतोहिया दियत ही अपने। हाँ हमारे जीजी, ई तो बूढ़ा तोहार हक मारत बाटी। तोहार जौन चीज पे हक बाटे, उ छोटकी के दियत बाटी। अब का हुआ ई जीजी, ई कुल बुढ़िया काहे करत बाटी? तो नाई समझ में आवत बाटे मझिलका, ई बूढ़ा काहे कुल ऐसा करत हई? इतना साल होइगा हमन का आवे गए, लेकिन बूढ़ा कभो पुश्तैनी हार के बारे में कुछ बताई नाई। आज बूढ़ा देखत बाटी छोटकी के डायरेक्ट दियत हई। आही रे मोरा मैया, ई तो हमरे साथे बहुत गलत करत हई। ये पकड़ो, का सोचत ही दुल्हन? ये हमार सास हमें छोटकी दुलहिन, ई ले चाबी, आज से घर के मलकिन तू। जतनी बक्सी बक्सा, कपाट, जेवर पात, पैसा कौड़ी, कुल के चाबी तोहरे हवाले हम करीत है। आज से ई कुल के मालिक तू। अरे सासू अम्मा, ई का करत बाटिउ? हैं? मने उ छोट होई का, अबहिन दुइयो चार महीना नाई भवा का है, आ तू ओका मलकिन पुरकिन बनावत बाटिउ? एतना साल हम्मे आए भए, हम्मे नाई बनायु, ओका बनावत बाटिउ? हैं? हम तो सुने है कि पुस्तानी जेवर ओवर कुल बड़ी पतुआ के दई जात है, घर के चाबी मलकिन पुरकिन बड़ी पतुआ के कई जात है, आ तू छोटकी के बनावत हिउ सासू अम्मा। छोटकी दुलहिनिया, का ताकत है? पकड़। अरे सासू अम्मा, हमसे बड़ी और दुई जनी हईन, वन्हे बनाओ घर के मलकिन वलकिन, हम ना बनबे। आ तई पकड़, मने हम बड़ी है कि तार दोनों जेठान बड़ी हैं तू से, हैं? नहीं नहीं माँ जी, आप बड़ी हो। तो जौन हम कहब तौन मनबू कि जौन उनके लोग कहिए तौन मनबू? माँ जी, आप जौन कहबो उ मानब। आ तो हम कहत है ना, चाबी पकड़, पकड़ते। ठीक है माँ जी, लाओ। हाँ तो बड़की दुलहिन, तू का कहत रही कि घर के मलकिन पुरखिन बड़ी पतोह बनाई जात है, पुस्तानी हार वार कुल बड़ी पतोह दई जात है। ए बूढ़ा, ई कुल जौन छोटकी के सौंपत हिउ ना, ई बड़ी पतुआ और माझिल पतुआ को कुल हक बाटे, लेकिन हमन के साथे ना तू बहुत गद्दारी करत हिउ, गद्दारी। मने तू का करे चाहत हिउ, हैं? का साबित करे चाहत हिउ बूढ़ा, ई कुल कई के, हैं? ई कुल दई के छोटकी के का साबित करे चाहत हिउ? हाँ बूढ़ा, का साबित करे चाहत बाटू ई कुल दई के? बताओ ई, मने हमन के मुंह पे तमाचा मारत बाटू, हमन इनके सामने उ छोटकी के मलकिन पुरखिन बनावत हिउ, हैं? का साबित करे चाहत हिउ? हम इहे साबित करे चाहित है कि तोहरे दुनो जनी ई कुल के काबिल नाई हयू, ई कुल के लायक नाई हयू, पुश्तैनी हार और घर के मलकिन पुरखिन बने के। ई कुल के काबिल हमारी छोटकी पतोहिया बा, छोटकी, समझियो? ही नाते वका कुल सौंपित है। जरूरी नाई बा कि बड़की पतोहिया के ही दियई, छोटकी पतोहिया जब बड़की का काम करत बा कुल, तो छोटकिया के सौंपब ना। हमरे सब नाई काबिल है एकरे कुल के लायक। ई चार दिन के जौन तहर पतोहिया आए बाटी, ई लायक बाटी का? हैं? मने हमरे सब काव नाई कियन है जौन तोहरे नाई देखात बा बूढ़ा? देखात काहे नाई बे बड़की दुलहिनिया, कुल देखात बाटे हमें, तबे तो हम छोटकी पतोहिया के कुल दीत है, कुल देखात बा। तोहरे दुनो जनी बैठ के एसी लगाए के कमरा में मस्त आराम करत बाटी, हमार छोटकी पतोहिया कुल काम करत बाटी, हैं? बीमारी का नाटक करत ही, कुल देखात बा हमें दुलहिन। चश्मा लाग बाटे बड़की दुलहिन, मझिलका दुलहिन, कुल देखात बाटे हमरे। हाँ, जब से हमार छोटकी पतोह डोली कहार से उतरी बा ना, तब से तोह लोग के तेवर हम देखत हई, लेकिन समझ में नाई आवत रहा हमें कुल। हाँ, तब से हमार छोटकी दुलहिन खटत बा, ना तोह लोग खाना पानी किनारे जाओ, ना कपड़ा लत्ता, ना और कौनो काम के, हाँ, कुल उहे करत बाटी, त उही का हक बनत है ना कुल चीज के, तोह लोग के कैसन हक? ई कुल का कहत बाटू सासू अम्मा? हमरे सब कब नखड़ा बनाएन? हमरे सब कमवे नाई करी थे जौन मेर बतुआती हूँ। का है मझिलका दुलहिन? मजवा नाई पचा का, तोहरे गटैया पटक गए, नाई बोली निकरत बाटे, हैं? काम करे के ना पड़े, जाए जाए एसी लगाए के जंगल चोराए के सजनी अपने अपने कमरा में परी बाटियो, तोहरे सबके तनिको दयाशील ना आए, हैं? उहो तो केहू घर के बहिन बिटिया हुए, उहू के अंदर तो जान बा, उहो तो इंसान हुए। जब से आही मार खटाए खटाए ओका चेहरा नाई तोहरे लोग के नजर आवत बा, कौन मेर होई गए? बताओ ई, तोहरे तीन जनी देवरान जेठान हिउ, एक एक काम कइलो तो तीन काम खतम हुए, लेकिन काहे तोहरे दुनो जनी के आराम चाही, खटे बेचारी ऊ, कुल काम करे ऊ, त ओका ना दिए घर के मलकिन पुरखिन बनाई, घर के पुश्तैनी हार वार ना दी, त तुहे लोग के दे दी का? तोहरे दुनो जन के बहुत पिरात बाटे, हैं, कि बूढ़ा काहे दियत बाटी, लेकिन ई नाई तोहरे लोग सोचू कि कमो ऐसे करी, बड़ी बड़कवा वाला, हैं? बड़ी बड़कवा वाला तोहरे लोग के हम जेवर पात चाबी वका देत हई, तो तकलीफ होत बा तुहे सबके। ए बड़का दुलहिन, मझिलका दुलहिन, जैसे तोहरे लोग केहू के बहिन बिटिया हो, तोहरे अंदर जान बाटे, इंसान हिउ, वैसे इहू के अंदर बाटे, समझियो, छोटकियो दुलहिनिया के। तो इंसानियत थोड़ा समझा करो, उहू के तो मन कहत होई तनी भर ला आराम कैली, आज हम खाना नाई बनाइब, आज बना बनावा मिल जाए खाए के तो कितना नीक बा। लेकिन तोहरे लोग काहे समझबू, तोहरे लोग स्वार्थी होई गए हो, स्वार्थी, खाली आपन सुख हियरती हो। तो ऐसे नाई कही जात है, बड़की दुलहिन, मझिलका दुलहिन, तीनों जनी है मिलजुल के रहबू ना, तो और अच्छा लागी और मजा आई जिंदगी जिए का। सही कहू सासू अम्मा, एकदम स्वार्थी होई गए रहन हमरे सब, स्वार्थी, खाली आपन स्वार्थ हियरत रहन। इतने दिन से हमरे सब बनावत रहन, खियावत रहन, हमरे सब कचाई गए रहन, लेकिन दुलहिनिया आए तो हम तुरंते वही के ऊपर कुल थोप दिहन। बेचारी समझे के चाही हम्मे भी कि उहो इंसान हो, लेकिन सही कहती बूढ़ा, हमरे सब स्वार्थ आपन हियरत रहन बस। सासू अम्मा, हमरे सब स्वार्थी होई गए रहन, हमरे सब आराम हेरत रहन, आराम। ई नाई सोचन कि जैसे हमरे सब आराम करे चाहित है, वैसे सामने वाले के भी आराम करे के चाही। उहू के तो मन कहत होई, लेकिन हमरे सब स्वार्थ आपन हेरत रहन। सासू अम्मा, हमें माफ कइ दियो। हाँ सासू अम्मा, माफ कइ दियो। हाँ सासू अम्मा, हमहू के माफ कइ दियो। आज ई कुल ना किए होती ना, तो हमरे सबके आँखी पे की पट्टी ना खुला हुअत। हमरे सबके आँखी के पट्टी खोले के नाते तो हम ई कुल किहन है, तोहरे लोग के सबक सिखावे के नाते। हाँ, ई कुल हम जौन किहन है ना, तोहरे लोग के सबक सिखावे के नाते किहन है। काहे कि हम कुल जानी गए रहन तोहरे दुनो जन के बारे में, समझिउ? सोच लिए रहन तबे कि तोहरे दुनो जन का हम सबक सिखाई और अच्छे लाइन पे लइके आई। माफी मांगत हिउ तो हमसे नाई, ये अपने देवरान से मांगो, देवरान से, जे एकरे साथे इतना अत्याचार किहिउ है। हे छोटकी, हाथ जोड़ के माफी मांगत हई, हमें माफ कइ दे आपन बड़ी बहिन समझ के। हम सही में स्वार्थी होइ गए रहन, बस आराम हेरत रहन, आराम। हे छोटकी, हमरे सबके माफ कइ दे, हमरे सब तोका देवरान नाई, नौकरानी समझ लिए रहन, नौकरानी। लेकिन अब हमरे सबके समझ में आई गए बाटे, माफ कइ दे छोटकी। अरे अरे जेठानी लोग, आप लोग ऐसे हाथ मत जोड़ो हमरे आगे। चलो, आप लोग के अपने गलती का एहसास होइ गया, बस वह काफी है। अब से हमरे लोग मिलजुल के काम करा जाई और अच्छे से बहिन बहिन के जैसे रहा जाई, है कि नहीं जेठानी जी? हाँ हाँ, वैसे ही रहा जाई, अपने लोग मिलजुल के काम करा जाई और अच्छे से रहा जाई। चलो, अंत भला तो सब भला।